आ गया भैया, आ गया आपके गांव गली मोहल्ले में मलाई वाला। ठंडी ठंडी मुलायम मुलायम मलाई, मलाई लेला मलाई। भैया, बियाहे के बक्सा, घरे के टूटा फूटा बर्तन, पुरान गहना गुरिया बदल के मलाई लेला मलाई। एतना बढ़िया बम्पर ऑफर देके मलाई बेचत है, एकरे बादो सारे एक्को मिला चूं पूं नाय करत हैं। कौनो सारे घर से निकल के बहरे नाय आवत हैं। गौवा वाले सारे भांग खाए खाए सोई गा हैं का कि दारू पी के सारे नाली मोहल्ला हैं। मलाई लेला मलाई, भदेली, भगोना, टाठी, लोटा, बर्तन, भड़ुआ, कलछुल, चिमचा बदल के भैया मलाई लेला मलाई। मद्दे रेट भैया, मद्दे रेट मलाई, दुल्हनी के जेवर, दुल्हा का सेहरा बदल के लै लिया मलाई। का हो बनवारी भैया? ठीक है भैया सुखे। कब से फेकरत फेकरत गटई हमार भ्या बोली गए, आ कस्टमरो आवा सार त महा चपराहा सुखुआ। एकरे हाथे बोहनी करब हमरे ताईं काल बाय। बनवारी भैया, तू कहिया से मलाई बेचे लाग्या? अरे यार सुखे, का बताई कहिया से मलाई बेचे लागेन, जले पर नमक न छिड़का यार, ये का सब न पूछा हमसे। अरे बनवारी भैया, यस काहे कहत हा? तोहरे ऊपरा कोनो विपत फाट परी ब्या का? कि कोनो काम परोजन ठारे या तोहरे ऊपरा खर्चा ढेर आइ गए ब्या है? ओ सुखे यार, हमरे ससुररिया, हमरे सढ़ुआइन क बियाह परि गा बाय, और जनते यार, जब ससुरारी बियाह परि जात है, त खर्चा ढेर आइ जात है, त हम कहन लावा मलइये बेच के थोड़ बहुत कमाई ली। ठीक बनवारी भैया, तू पैसा कमाए के ताईं जुगाड़ तो बहुत बढ़िया लगाए हा। पापा, हम मलाई खाबै, पापा, हम मलाई खाबै, पापा, हम मलाई खाबै। चुप सारे, ई सार बहुत दलिद्र के धारा बाय। कुछु देखत है तुरंत रट्टा मारे लागत है, ओस कुछु पढ़ावा तो याद ना हुअत। पापा, हम मलाई खाबै, पापा, हम मलाई खाबै, हम मलाई खाबै, पापा, हम मलाई खाबै, मलाई खाबै, मलाई खाबै। बनवारी भैया, अब एका सारे के मलाई खवाए दिया, ई सार जिद बांध लेबा त माने ना। आओ बेटवा, इधर आओ बेटवा, इधर आओ, तहिका हम नंबर 1 के मलाई खवाई। लावा काका, हमका मलाई खवावा। ले बेटवा, तै एकदम रबड़ी मलाई खा, जौन मुँह में धरते गलि जाए, चुलबुलावे के ना पड़े। लावा काका। एका त हम चाट चाट खाबै, ई बड़ी नीक मलाई ब्याय। संभार के खाया सारे, कपड़ा पर ना गिराया, नाहीं सारे संझक चूंटा तोहार गांड़ी नोच डरिहैं। बनवारी भैया, हम जात ही, पैसा लेके आवत हई। जा सुखे भैया जा। बड़ी मीठ मलाई ब्याय, ओठवा चपक चपक जात बाय। ई तो सार बड़ा कलजुगिया लौंडा लागत बाय। सुखुए का सार के इधर उधर से चलाए बाय। मिले ललका तो पूछित उनसे। मलाई लेला मलाई, पांच प्रकार के भैया, एक्के मा, एक्के मा पांच प्रकार के। रसादार सूखी मलाई, मलाई लेला मलाई। अब मलाई न बिकाए भैया यह गली मा, अब चली कौनो दूसर गली देखी। मलाई ले लो मलाई, भैया घरे के टूटा फूटा खांची, झउआ, तख्ता, खटिया बदल के ले लो मलाई। बम्पर ऑफर भैया, बम्पर ऑफर, गजबा गजब, एकदम शानदार चपुआ मलाई, सब मलाई के स्वाद एक्के मा, ले लो मलाई। अब भैया नाकी महके नथुनी, काने महके कुंडल, आँखी महके सुरमा, गटई के मटर माला, गोड़े के पायल, कमर के पावजियब बदल के ले लो मलाई। का बूढ़ा माई, का वाय मार टुकुर टुकुर लखि डारती है, कुछ बोलत ना यहा। भैया, मलाई बेचता है? हाँ माई, मलाई बेचत हई, सब मलाई के स्वाद एक्के मा। खाई लिया तो ओंठ चपकि जाए, ना खात जीव मचलि जाए। आहा, एकदम नंबर 1 के लबाब मलाई, लै लिया मलाई। अब पैसा ना हो तो गहना गुरिया बदल लिया, लेकिन लै लिया मलाई। भैया, गहना गुरिया बदल के मलाई देता है? हाँ माई, बहुत बम्पर ऑफर है। मलाई खाए को तो ऑफर के फायदा उठावा, चट से घरे जा, टूटा फूटा गहना गुरिया ले आवा, मलाई ले लिया, मलाई खाए के मौज उड़ावा, बची खुची जिंदगी शान से बितावा। भैया, तू बहुत नीक मलाई वाले अहा। यहीं रुका भैया, हम घरे तुरंत जात हई, आपन पुरनका बेकरका पाउजी लावत हई। हम पाउजी बदल के मलाई खाबे, हमार मलाई खाए के बहुत जोर मन कहत बा। जा माई जा, जल्दी जा, नहीं तो मलाई खतम होइ जाए। ई ऑफर ज्यादा देर तक ना रहे। जी, जात हई भैया। शिकार भैया जाल मा आइ गा बा, एका जाए ना देखबा, होइ जाए चाहे जवन। ले लिया भैया, हम आपन पाउजी अब ले आयन, अब हमका मलाई खवावा। लाओ माई लाओ, जल्दी लाओ, आइसक्रीम पिघलत चली जाती बाय। आह, अरे बपई रे, ई तो बहुत ओरिजिनल लागत बाय, करोड़ों काम होइगा। लावा भैया, मलैया हमें खवावा, अब काहे देर करता हा? लिया माई मलाई खा। आह, ई तो डंडीदार मलाई बाय। रपटे रहा माई, रपटे रहा, नंबर 1 के मलाई बाय। यस मलाई जिंदगी में कबो खाए ना होबू। हाँ भैया, एकदम सही कहत हा तू। हम अपने जिंदगी में यस मलाई कबो नाहीं खाए हई। तोहार मलाई बहुत नीक बाय भैया। पाँच छह मलाई के स्वाद तोरे एक्के मलाई में बाय। मूड़ी निहुराए लिया माई और लप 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 चाटत चली जा। जल्दी खतम कराई मलाई, अब एक मलाई और दियत हई। ठीक है भैया। बड़ी मीठ मलाई बाय। भैया, मौका बहुत बढ़िया मिली गा बा। जब तक ई बुढ़िया मलाई चाटती बा, तब तक लावा हम हियाँ से निकल ली। काहे पाउजी फोन बहुत महंगा जनात बा। कबो भी ये बुढ़िया घरे से गाड़ जना सकत है। मोटकी, अरे ए मोटकी। बहिनी, चुलबुल के पापा गोहरावत हैं। दीदी, अवजिया त हमें वैसे लागत बाय। यतना जल्दी चुलबुल के पापा आज मलाई बेच के चला आए, कौनो बात बात है के का? मोटका, हाथी के मौसी, काव करती हा घरा मा? एक दाँय कहे सुनाए ना पड़त बाय। आवत है चुलबुल के पापा, आवत है। का हुआ चुलबुल के पापा? मोटका, हियाँ आवा जल्दी, सम्हारा, देखती हाथे में केतना बड़ा सामान ले है। अरे बपई रे, ई तो हमें मटर माला लागत बाय। मटर माला ना है मोटका, पाउजिया बाय। अरे दादा रे, ई तो बड़ा नीक, बड़ा सुंदर पाउजिया बाय। दीदी, एकरे चारों ओरिया घुंघरू लाग बाय। चुलबुल के पापा, एतना नीक पाउजिया कहाँ पाया है? कहूँ डाका वाका डारे रहा का? चुप मोटकी, अनाप शनाप बकत है, हम तोहका डाका डारे वाला लागत है? तब कहाँ पाया है चुलबुल के पापा एतना नीक पाउजिया? मोटका, एका हम मलाई बेच के कमान हई। मलाई बेच के चुलबुल के पापा? और का मोटका, एतना बड़ा पाउजिया अपने दिमाग से हम मलाई बेच के कमान हई। मलाई बेचे में एतना फायदा बा चुलबुल के पापा, तू मलाई बेच के पाउजिया कमाई लिहा? मलाई बेचे में बहुत फायदा बा मोटका, अबहीं तुहें मलाई के बारे में पता का बा। एक एक मनई यहाँ मलाई बेच बेच चार चक्का खरीद लियत हैं। इहे सब बात बा चुलबुल के पापा, तो हमरे दुनो बहिनी के मलइया बेचे सिखाई दिया, हमरे दुनो बहिनी के मलाई वाला ठेला खरीद दिया, हमरे दुनो बहिनी गाँव गाँव मेला मेला जाए जाए खूब पाँव पाँव बजा बजा मलाई बेचब, खूब पैसा कमाब। हाँ हाँ, सिखाई दियब मोटका, सिखाई दियब, लेकिन थोड़ी धैर्य रखा। ई पाउजिया पकड़ा जल्दी से और घरे के अंदर चला, काहे हमरे कुल्ला बहुत जोर लाग जाए। लावा जीजा, पकड़ी। लिया सढ़वाइन।